इन दहिजरू के नाते हमें छोड़ दिए ना। सोचत हन कि हम इनके छोड़ा, मुखिया जी के लगे चलत हन। का हो भौजी, कहाँ झमकाए मार चली जाती है? का बताई, तहरे के भैया न हमके घरे से भगाई दिए। भगाई देहन? उनके शर्म नहीं होता कि हमरे पेटे में लड़का, बताओ हम कहाँ जाई? तब तो हमार भाग चमक गए भौजी, भगा देहन तब, हाँ, हमरे साथ चला ना। अरे, तोके समझ में नहीं आवता? अरे भौजी, काहे के मारत यह? तोर माई समाने ते तोरे संगवा कहाँ चली? अरे भौजी, लागा उ सब छोड़ा, उ जब पुराने वाले जमाना जाए, जब नए मावा। और का? जा अपने बहिनिया के लगे चलो, जा, जा, अरे, जा। अरे काहे ढकेलत यह? तू बतिया हमारे को ना मानत यह? और तोके शर्म नहीं है तो माई समान भौजी के तू संगे लिए अरे देखा? भौजी, ओका सब छोड़ा, जो ना छुआ मत हमके, थोड़ा दूरे रहा। छुई ना तो का? मुँह देखा, करिया बानर जैसन। कहो भौजी, करिया जामुन पसंद बा, हम ना पसंद ही? करिया जामुन तो मीठ होत है, लेकिन तै तो तीख है, मिर्चा से भी ज्यादा। कहो भौजी, कैसे जानती है कि हम तीत ही मीठ है? कभो चिखबो त ना कहू। उ तो सकलिए देख के लगत है कितना तीख है, कितना मीठ है। चलो ठीक बा, हम जाते मुखिया के लगे। मुखिया के लगे काव करे जाती है? उ जाए के बाद पता चल जाए, जाके अपने भैया से पूछ लिया। हाँ, तो तू चला मुखिया के लगे, हम चलते ही भैया के लगे। चलो। कि झाड़ू पोछा करब नाही, माजब बरतनवा, दहेज देके किनले बानी। आ तोहा के सजनवा दहेज देके किनले बानी। बतावा ससुरी के, मेहरारू ना रहे पे भी यही करे के पड़ता। आ जब मेहरारू रही तबो यही करे के पड़त रहा। भले करे एक पत करे, छोड़ दे। भैया। कहाँ हो गए? तू बर्तन माजत है राजू? अरे सारे, तोका पता ना है, पूरे गांव में हल्ला होई के मेहरारू छोड़ ही दे। तू छोड़ दे, हाँ? हाँ, छोड़ ही दे बे। अरे यार, कौन कमी रही भौजी, इतना नीक है तू, कैसे ऐसे कौन कमी है कि जो छोड़ दे, हाँ? अच्छा, एक चीज ही बताओ, उनकर सुंदरता लाई कि हम ओढ़ी के दसाई, ससुरी के बर्तन, चूल्हा चौका तबो करे के पड़त बा, अबो करे के पड़त बा, उनके रहे कौनो मतलब बा? बतिया सही कहा था, पागल है, इतना नीक भौजाई पाए रहे तू यार, छोड़ दे, तू करते ठीक रहे, लेकिन